लोगों को कामिनी शुक्ला की तरफ से प्रणाम। तो दोस्तों, एक बात आप लोग बताइए, वीडियो आप लोग भगा भगा के मत देखना। आज हम बहुत बड़ा वीडियो नहीं बनाएंगे, बहुत छोटा वीडियो बनाएंगे। वीडियो भगा देते हो आप लोग, हमारी बात नहीं सुनते हो। और हम आप लोगों से बात कर रहे हैं, किसी तीसरे से नहीं। यहाँ पर कोई दूसरा नहीं बैठा है। आप लोग बताइए कि हम 2 साल से चैनल पर काम कर रहे हैं, लेकिन आज तक एक भी वीडियो वायरल नहीं गया है। सभी लोग कहते हैं एक डालो, दो डालो, तीन डालो, चार डालो, पचवा वायरल जाएगा। अब पचवा के काहे, 10वाँ वीडियो नहीं वायरल जात है। का बात है? हम आप लोगन के बीच में वीडियो अच्छा बनाए नाहीं भेज पाइत है, अच्छा संदेश नाहीं देत है? अरे, हमरे अंदर जौन है खूबी, जौन हम जानित है, थोड़ बहुत आपो लोगन से सीखित है संस्कार, तउने भेजित है। अगर ना जानित है तो संस्कार आप लोग बताई देउ। अतना वीडियो, अतना मेहनत करित है, हम छोट मोट नौकरी करित है, उका हम छोड़ के आप लोगन के खातिर वीडियो बनाइत है। कौनो में समय निकाल के, चाहे जस रहित है, फटाक से वीडियो बनाए डाल दीत है। अरे, हमारे यूट्यूब परिवार हुए, कौनो बात नहीं है, उ तो हमें सब मेर देखत है। कब्बो ना हम कौनो उ किहन कि हाँ, हाली दे तुरंत साड़ी पहली, हाली दे मेकअप कैली, हाली दे ई कैली, उ कैली। कब्बो कौनो चीज कह के हम आप लोगन के बीच में वीडियो ना भेजन है। काहे ना आप लोग देखत हो? अतना मेहनत से गाना गाइत है, पूरा नट्टी फाट जाती है, हमार पेट पिराए लागत है। ऑपरेशन वाली में नहीं हन, नट्टी फार गाइत है और पेटो पिराए लागत है। चलो कोई बात नहीं, थोड़ बहुत आप लोगन से इतना बात करत रहे, हंसी मजाक का। दिमाग हमार बहुत अजीब टाइप का है, सारा दिन आज शॉर्ट वीडियो अपलोड किया है, तो वह थोड़ा रहा तो हम कन आप लोगन से थोड़ा बात कर ली। अगर कोई भी त्रुटि हुई हमरे शब्द में यहाँ तो आप लोग माफ कर दिहो। तो आज हम एक लाइन आप लोगन के यहाँ बिरहा गीत सुनाइत है, दुइ लाइन बिरहा गीत आप लोगन के यहाँ आज तक नहीं सुनाए हैं, तो आप लोग सुनो। और अगर अच्छा लागी तो कल हम आप सबका, अगर बढ़िया व्यूज आएगा तो कल हम आप सभी के बीच में फुल गाना भेज देब, एकदम गारंटी के साथ, कसम से। एक हमार बिरहा गीत एक दीदी के चैनल से छूटा रहा, SS गुड़िया मिश्रा ऑफिशियल। आप लोगों ने सुना है कि नहीं सुना है? एक कड़ी उसका सुनाते हैं, एक कड़ी इसका सुनाते हैं। अरे 2.5 लाख के नथुनी हम पहिने, लाए हैं बलमा हमार, ए सखी लाए हैं बलमा हमार, लाए हैं बलमा हमार। 5 लाख के पहिनित है सखी अपने गलिया मा हार, ए सखी लाए हैं बलमा हमार। तो एक पति पत्नी का बिरहा गीत है हमरे पास है, लिखा गवा है, तैयार भवा है, लेकिन एक लाइन आपका गाय सुनाइत है। अगर अच्छा लागी तो काल हम आप लोगन का फुल वीडियो देब। अरे ललकी चुनरिया पहिर के बलमू हमहू चलन है बाजार, ए सैया हमहू चलन है बाजार, हमहू चलन है बाजार। 8 दिना से कहित है तुहसे बतिया न मान्यो हमार, ए सैया हमहू चलन है बाजार। ललकी चुनरिया पहिन के बलमू हमहू चलन है बाजार, ए सैया हमहू चलन है बाजार। तो अगर आप लोगन के यहाँ हमरे बिरहा गीत के हमार राग हमरे गटई से अगर अच्छा निकला होई, नली से, हमने गटई के नली से अच्छा निकला होई, तो आप लोग बतायो। आप लोगन के हम कल बढ़िया गाना गीत पूरा गाय के सुनइबे, क्योंकि हमरे पास पूरा ही फुल गाना है। और आप लोग जितना बतिया कहन है, प्लीज आप लोग एक बार सुन लियो। एक एक बार अगर आप लोग वीडियो हमार देख लियो, 2-2 मिनट देख लियो, तो हमार कल्याण हो जाए। प्लीज भैया लोग, मान जाओ। मिलते हैं अगले वीडियो के साथ, तब तक के लिए जय श्री राम।